कहो यार, आज के युग में केहू के ऊपर विश्वास करे लायक नाहीं ने। कल्हिये सरवा 50 रुपये गिरी रही, वहीं 10 मिले रहेन, दसों से कौनो चुराएन, सारे बतउबे नाहीं किहेन। अरे यार, जाना भाई। का? हमार एक ही दोस्त है। हाँ। इतना ईमानदार है, इतना ईमानदार है। हाँ। और ईमानदारी कूट कूट के ईमानदारी भरा बा। कूट कूट के ईमानदारी भरी बा। आज के युग में 5 रुपये गिरे रहा न दे के भाई। अरे यार, तू अबे जब ओसी मिलबे न, हाँ, इतना ईमानदार है, जब मिलबे तब पता लागे। चला देखी तोहार आज ईमानदारी। चला। और ओनहु की ईमानदारी। चला दिखाए तुमका। चला, देख ले ईमानदारी। चला दिखाए। कहो भाई, ई तोहार पैसा है? ना, हमार पैसा ना हो। देखा भाई, हमरे दोस्त के कितना ईमानदार है। हाँ, देखे तो यार। चला फिर एकाध दाईं अंदाज जाए। अच्छा ला है, 50 रुपये फिर गिरा के देखते। चला, ठीक बा। चला। भाई, तोहार पैसा है? ना, हमार पैसा ना है। अरे, हमार हबे नहीं। देखा हमरे दोस्त के, कितना ईमानदार है। बात ठीक कहत है, कुछ लम्बी नोट फेंका जाए। लम्बी नोट? चला, वो अंदाज ले। ला। चला, दिखाई दे ईमानदारी अब की। चला, चला। कहो भाई, तोहार नोट है? ई 500 आए हो? हाँ, 500 आए। हाँ, ई हमारा। होई तोहरे मन के, होई ईमानदारी, 500 रुपये हमार देबत ना की। 10, 20, 50 ना लिहे, 500 लिहे से। अब हम का करी? अब दोस्त हमार रहेन, अब हम बखानत रहे, बखानत रहे, अब उनकरे दिलवा में थोड़ी हला रहे, उनकरे दिलवा में नाहीं हला रहे। ईमानदार है, ईमानदार है। ईमानदार तो रहबे किहेन। उ सार ऐसे लखत रहा, पर्स जाए 1000, 2000 गिरा में ले भागी। हमार पैसे दे, पैसे दे, चल। पैसा हम कैसे दे? पैसा हम ना दे पाओ, हम पैसा ना दे पाओ, हम पैसा ना दे पाओ। नहीं। अब पकड़ा, पकड़ा, पकड़ के ले ले। बहुत गुण गावत पकड़ के ले ले, ना लेत बने। चल, चल हमार पैसे, चल।